कहाँ जात है? बाजार जात है। हमहू चले गए हैं। साइकिल वैसे पंचर होइ गया, भाई हम बाजार जल्दी जैसे तू चलता है पैदल, वैसे हमहू पैदल चलबे। चला फिर पैदल ऐसे। और हमका ब्यूटी पार्लर चले के जाए। हम पास पैसा नाहीं बा। कबो लिया जाते ना, हमका लिया के चला। कहा दे बस पैसा वैसा आए नाही, अम्मा जोन पैसा दीनी ओकर सामान। हट, अम्मा, अरे, चल। चला, इतनी देर से बर्तन कपड़ा धोए, बर्तन मांजे, मेहरू से वो धोए दीनी। चल, हट, अरे, चल। चला, अब चलो, बस लग चाहे, 4 बज गए। का रे लतमरुआ, ते कहाँ जात? हाँ? कहाँ जात? जाती बकरी चरावे, और कहाँ जात है? तोका ये बकरी चरावा, और का कहत हैं, पैरा पीटा, घास छीला, इहे तोका काम है, और एकरे सिवा कुछ औरो कइ लेवा करा। तो का करी, बकरी 2-4 रुपया कमाई लेवा करा। आ वही बकरी न चरे जाए तो तू अम्मा चिल्लाबू, तो हम बकरी चरा जात है एक से अच्छा। होई गया तो है टाइम ना? हाँ, 4 बजता है। चला, अपने टाइम से कम से कम उठ तो जात है ना? हाँ, अबे तो कपड़ा धोए के उते तो वही। लतमरुआ, कौन नहीं कहाँ से तोहरे, हाँ, तू हमरे पाले पड़ गया है। जीव की आइडा है। बांध बकरी, आज बकरी चरावे ना जाए का है तोका। ठीक है, बांध देते हैं। जा फिर तू जाती चराए का। चला, अबे काम करे का है। चला, हमार गोड़ पिराता है, तेल लगा गोड़ में जा। चला। लठिया ले ले आपन, जो होर्रा होर्रा करता है कब से। तो का बोलते हैं, गए रहे गोड़ मीजे, जब मीज दीन, जब उनका आराम होइ गवा, सोइ गइन, हम जब पूछ लीन, कहिन, "हाँ, अब आराम है," तो हम चले आए पैरा पीटे। अब पैरा पीट ली, बहुत ज्यादा दुआरे गंजा नहीं है भाई, अम्मा चिल्लाइहैं पैरा ना पीटब त। कितना पैरवा पीटे है? का भो अम्मा, पीटत तो वही। कई आटा पीटे, इतनी बेर से पीटे ता, कई आटा पीटे आप? अम्मा जान तू हमका सहरात वहरात नहीं, तब वो पीटत ही। ये इतना पैरा तो पीटे, बाजारो भाई करे की है, ये करे की है। कितना पैसा देबू अम्मा बाजारो करे खातिर? बाजारिया करे के पैसवा हम देबै, एक एक रुपया गिन के देब, आके हमका पूरा हिसाब नहीं, जब दे तब का कहती 1 रुपया, 10 रुपया तू चुराए ले। अरे अम्मा, उतना दूर जाई थी, पैदल जाई थी, 10 रुपया ले ली तो कौन से जा होई गया है? अच्छा रहा जब पीटे क्या? हाँ। चला तो कम बताई देता, ये इतनी बेर से भाई उहाँ गोड़ हाथ मीजत बैठा रहे है। अब भाई का है पता नहीं। अरे अम्मा, ओकर गोड़ा बहुत पिरात रहन तो मीजत रहे हैं। हाँ तो जा बहू मीजा बैठ के गोड़वा। जाने? जा बहू गोड़वा अब वही सोवत ही है। हाँ, सोवत ही है, जा बहू गोड़वा गोड़वा मीजे। अब बाजार जाए के है, जाए के जा बाजार से सौदा लइ चला आवा। तू चला, हम आवत हाँ, एक एक रुपया के हिसाब हमका आए के देहा। हाँ, चला। बाजार के 10 रुपया निकाल लेते हैं। जैसे लागता गाँव वाले कुआं कहा है, चला हम आवत ही। हाँ। ये बांध दिया अटवा, हम आवत ही, चला। नहीं तो यार तोका हम ठिकाने लगा देबे। चला भैया, चली बाजार। माई मेहरारू बात न मानी तो खाना अलग से ना मिलते। चली, चली बाजार, नहीं ना तो समझ ला कि खानो ना मिले तो फिर आज समझ ला होई बीती। तो चली भैया बाजार। का का पर अम्मा गिनाए हैं। कहाँ जाता है? आलू, टमाटर, आ? कहाँ जाता है? बाजार जाता है। हमहू चले गए हैं। साइकिल वैसे पंचर होइ गया, भाई हम बाजार जल्दी जैसे तू चलता है पैदल, वैसे हमहू पैदल चलबे। चला फिर पैदल ऐसे। और हमका ब्यूटी पार्लर चले के जाए। हम पास पैसा नहीं बा। कबो लिया जाते ना, हमका लिया के चला। कहा दे बस पैसा वैसा आए नहीं, अम्मा जोन पैसा दीनी ओकर सामान गिनाए है हमका। तोहरे तो हमेशा उछिन्नी आई रहा था। अब क्या आज तो नहीं गए, लेकिन अगले दिन जरूर जाब हम। चला ठीक है, हम जाते हैं।